जिज्जी, या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हाउ। अरे अबही तो सूतत हिउ दादा। अरे ललका बहिनी, सूती नाई हन बहिनी, सूती नाई हन, वठंगी हन, वठंगी हन बहिनी रे। अरे बड़की जिज्जी, वठंगे के समय नाई हुए, चलाओ। अरे बहिनी, हमें कहूँ न लइके जाओ, हमार लेटरिन करत करत ना रतिये से हालत पस्त बाटे। हमार उठे का ना बिल्कुल मन नाई करत है, हमरा का तो सूती रही। बहुत असकट लागत है, बहुत कमजोरी होइ गया हमरे शरीरिया में। मनवा रे हमार तनका ध्यान नाई दियत, बहुत कमजोरी होइ गया, वीकनेस होइ गया हमरे, वीकनेस। वीकनेस? जाओ हमारे दादा, हाथी शरीर लइके कहाँ वीकनेस होइ गया, शर्मो नाई लागत है। और ना हाथी के नंदन बनी होती तो और कहती। अरे बड़की जिज्जी हाउ, असकताए काम थोड़ी ना चली। चला हमार बड़की जिज्जी चला, ऐसे सुते सुते ना तोहार वीकनेस खतम होइ जाए, वीकनेस दूर करे के पड़ी जानियो। चला चला, लाई के तूर के खावा जाई तब वीकनेस जाई, ऐसे नाई जाई बैठे बैठे सुते सुते। केउ लाई के दई नाई दी, अपने ही मेहनत करे के पड़ी। चला बड़की जिज्जी चला, सूताओ ना, असकताओ ना, चला। ऐसे कहाँ जात है रे बहिनी, बताए नाई, हैं? का तूरे के बात करत है? कौन चीज से वीकनेसवा दूर होइ जाई? अरे बड़की जिज्जी, लिचिया, लिचिया तूरे जावा जाते घुरऊ चाचा के पेड़वा में की। चला हमार बड़की जिज्जी, दखिनहियो के जनाई दी है, औते हुई वही दखिनहिया, हमरो सब चल चला ना पर दखिनहिया कुल तूर के धइली, तो हमरे सब पछड़ जावा जाई, थोड़े थोड़े मिली जान लियो, नजदीकवा नजदीकवा बा कुल तूरी के ना अपन कुल इकट्ठा कइली, जनते हो कितना दलिदरिन ललचहिन बाटी। चला हम कही तो देर ना लगाओ, चल चला हमरे साथ, ना हम जाइत है। अच्छा हमार बहिनी लिचिया तूरा जात है, तब पहिले काहे नाई बताए बहिनी? चल चल हम ठीक बाटी, अब लिचिया खा के ठीक होइ जा। चल बहिनी जल्दी चला, देर हुआ था। हाँ जिज्जी चला। अरे ललकी, ई त बहु लाल लाल लिचिया बाटे रे, लाल बाटे त मीठा हुआई। अरे बड़की जिज्जी, त मीठ काहे नाई रही? इस त तोहसे कहन चला जल्दी जल्दी तूरी लिया जाए, खाई लिया जाए, नहीं ये बरसता बरस दिन त खियाई जाए त खाऊ बदा नाई हुआई। पूरे कहा थे रे ललकी, अब देख कैसे लटक लटक गा है डरिया से, हमरे सबके ना ज्यादा ऊपर भी नाई पहुँचे का जरूरत बाटे, नीचे नीचे तूर लिया, अब देखो टोकरी हमरे सबके नीचे से भरी जाई। हाँ, कुल तो ठीक बा बड़की जिज्जी, दखिनहिया नाई आई अबही। तू ही भतार काटो, अपना तूरा, दूसरे के ना फिकर करो, जानियो। चलो फटाफट तूरी लिया, और ज्यादा बढ़िया आई तो दखिनहिया के दई उठी, ना अपन दखिनहिया आई, दू ठो चार ठो तूर के लेके जाई, जानियो। इतना महंग के लीची बाटे कि का बताई। चलो जल्दी जल्दी तूर लिया जाए, खा लिया जाए दादा, लालच लागत हमरे मुँह में पानी छूटत है, पानी। जल्दी करे ललकी, चल तूरा जाए। हाँ हाँ ठीक है बड़की जिज्जी, चलो तूरा जाए, चलो। बहे लगी पछुआ बयरिया हो बालम, बहे लगी पछुआ बयरिया हो बालम, बहे लगी पछुआ बयरिया हो बालम। खेती बाड़ी सूख गई, सूख गई गलिया, कैसे तोड़े जाबे जमुनिया हो बालम, कैसे तोड़े जाबे जमुनिया हो बालम। बहे लगी पछुआ बयरिया हो बालम। ई किया हुआ रे ललकी, इतना तेज तेज से खखाए खखाए हंसत है? अरे बड़की जिज्जी, दखिनहिया हुए, तुम्हारे पीछे में खड़ी हुई का तुम्हें डरवावत ही बड़की जिज्जी। हे मोटकी घौलरवा, हथियरिया हथिनंदनवा, या भैंसिया, भैंसिया ये। गुट्टारा भतारी काटा, तार हिम्मतिया कैसे भय हमें मोटकी निहारे का? हिम्मतिया कैसे भय? कब्बो झिनकनवा का बप्पा नाई निहारी, कब्बो हमार बूढ़ी बूढ़ा हमार सास ससुर नाई निहारी, आ तू हमें मोटकी निहारे, तू तार कमाई खाई ता हो, तार कमाई खाई ता गुगुट्टारा भतरा काटा। देखा, इतना कुल कहा सुना के बाद भी नहीं हमें समझती कुछ। लड़का बनाई अपने अगवा के सुनने चिढ़ावती हंसती। देखो, मना तैया कहती है झोंटा उखारी, लागत है उखारे ही परी, रुक जाता। ए मोटकी घौलरवा, ते हमें मरबे, ते हमें मरबे रे मोटकी। अरे मोरी माई रे, ई कौने अवतार में आई गई दखिनहिया? ई कौने अवतार में आई गई? तो हमार दखिनहिया नहीं लागत ही, किया हुआ है, ई किया हुआ रे मोरी माई रे दादा। लीची खाबे रे मोटकी, लीची खाबे? ते हमें नहीं पहचाने, ते हमें नहीं पहचाने रे मोटकी। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हम गमबला चिपक गई का? हम तो कहीं तो भागा, भागा बड़की जिज्जी। दखिनहिया, हम कहीं तो भाग ले, भाग ले जल्दी से बे बहिनी। हमसे बच के कहाँ जाबू तारे साहब। अरे बाप रे बाप, इधर आगे में आई दखिनहिया खड़ी हो गई। लीची खाबू, लीची खाए बहुत शौक लाग बाटे। वो हमरे पेड़ में की तारे सबका सबके हिम्मतिया कैसे पड़ा हमरे पेड़वा में किलिचिया तूरे का? कैसे हिम्मतिया पड़ा? कैसे हिम्मतिया पड़ा, बताई दिया तोहरा दूनो जनी। तू लीची खाबो हमें, हम तुम्हें खाबा दूनो जनी का, लीची समझ का, कच्चे से। अरे ललकी, कौने मुसीबत में फंसाई दिया रे? अरे बड़की जीजी, हम थोड़ी ना जानत रहन कि दखिनैया के चुड़ैल लपटियाई जाई। चुड़ैल ना होई, हम तोहार माई होई, माई। या बड़की जीजी, अगर जान बचावे के हुआ त हमार बात मान लियो, झबिया बिया ही दियो छोड़, और यक्का रपटइये में भागो कि वही लागे तुरंत घर ही पहुँची। ठीक है बड़की जीजी, पीछे मुड़ के ताकियो ना, भागो बड़की जीजी, भागो। हाँ, सही कहा थे रे ललकी, भाग।